कौन है रे? कौन है रे? हैं? हिम्मत, हिम्मत तोहार कितनी बढ़िया है? हैं? ए प्रताप बुआ। हैं? निमन खा। खा यार, निमन। खा। खा ले। खा, खा निमन। खा निमन। बाबू। का हो? उठ, का भा? ये करिहइयाँ यार, सबेरवा उहा लुइये बोरवा उठाए, का जानी कैसे चमक गए। अरे मनई जहाँ घरे में ओकरे बादो तनी 10 मिनट रुक जाता। तू खात रहा, हम कहे उठा के धई देत है, लादत रही। कहत ही? हाँ। माड़ी जे एक ना पियरवा। अरे यार, हम का बताई, देख लेता केउ मनई मिल जाते हैं, हेल लेते हैं। और तोरे अम्मा हरे रहती बिट्टी कह गया हा। मनई वाले वो घंटा बनवत हैं, समझबे ना बाबू, कितनी तो हम हइये। हमार का यहाँ पे रहती, हम का करी आखिर बतावा? भले बनइहे जौन जाए, 100-200 बहुत का बताई। और चनवो काटे के सब उचाल लइ जात हैं, का बताई, हमहू लखत रहत हैं, घरे आया ना के लइ गेन के का कहबे भी ना देखे। कुछ ना खा पिए के चीज या खैर ले एक मुट्ठी ले, बात अलग या उचारत हैं तो। शुरुए में कहत कहा खाए पिए की है, कहत कहत तो सब तू चाल लइ गेन, कितना बचा है। अरे यार, के का दुई पेड़ ले, के का रो, हम तो रही थे तो हम एक मारा खेतवे में ना जाई। चार हिस्सा में एक हिस्सा खा डाए, यहाँ तीन हिस्सा बचा है। चला देखा जाए, वो भियान सबेरे वो काट ले चनवो, और पियरवा देख लेता, हम तो कहते कि वो कहाँ गई तोरे अम्मी तई भेजा तो। और तनी घर में लेटा ही गर्दा दुनिया के उड़त गया ही। अरे यार, कहूँगा। हवा लागत गया है तनी जाने। अम्मी रे। का बा? उन फोन करे रहेन हम। त का भा? कहत हा कि शायद का कहती माँ बड़का हुआ आवत हा, शायद हमका लई जाए। और उन पिया तिन हुआ तिन उनके साथे हम जाबो, अपना बता देते। तो आवे दे, वैसे लौट के चलो जाएंगे ना। हाँ, खाना वाना बनवत रहे थे, रसोईया में घुस जाते हैं, एको पैसा के उनके शर्म लिहाज बा ना है, नशा में हमेशा रहते हैं। आवे दे, हम पूछब ही। हाँ, पूछ ला, नहीं नकार दऊँ, कामे ना इतना दूर परेशान हुई है। अब कहत तो आवत हाँ तो आवे, जाए, जाए, का निकली करे? कहाँ घरे से? तब फिर आ जाए रहिया। हाँ, तो का भा? देखो, हम जाब ना, बता देते हैं। कुछ ना, फोन के रहन ना, मेहमान फोन के रहन है। हाँ। आवत हन के बड़का उ आना है। वो आ कहत कि हम जाबे उनके साथे। आ जाएंगे, फिर तू आपे जानू, हमका भैया से पहुँचवा दो। हाँ, ठीक है। बाबू बुलावता। चलो ठीक है, लेकिन ले जाए बाद में पहुँचा दे। हाँ, भैया उनका। का बा? कहत ही, माई ये करिया अलुइये बोरवा सबेरवा उठाए ना लादत कहीं ना। और का दिन कैसे चमक गया है, ये कहत हाँ पियरा मड़ा देख लेते हो, केउ मनई मिल जाते हैं। अब वो कल चना सबेरे से कटे भाई, अब हमरे सब संझा का ही हमें कुछ बान्ह होन द्या, जानो। चलो ठीक है, भाटा साटा ये बांध दी, हरदी सरदी फोराइ ले है भैया। वैसे केउ मिले चनवा उखड़वाए लग बचे ना, अब अपना अकेल बा, सब उचार के भून रही है। चला सबेरे मिल के उचार ले हम तू। हाँ, ओकर उचार लेना है, इतना देर रखाए का मतलब है? ओ, बिट्टी के मेहमान फोन, मतलब मेहमान फोन के रहे ने। हाँ। तो उनके बड़काऊ आवत हाँ। कहत रही, "अम्मी, हम जाब ना, पी के आवत हाँ।" अरे यार, बहुत बेकार, हम इतना जानत ना रहे ना, हम उनकी बरातिन में नाटक करे रहन, उन्हीं के रगाई गणित रही, जौन झगड़ा भय। उन्हीं को भैया से पहुँचवा दूँ, उनका वैसे ओए, उनका वैसे मित्र आए हैं चंडीगढ़ से, क्यों आ रहे हैं? अरे, तो जब बेउड़ा के बेउड़ा मिली है ना। घरे तक अब जगह ना है, ना आ पाए डीजे का उठा के लेंगे घरे तक डीजे। का लेके दूसरे देके करबा भाई, सब पी गए। अरे वो ठीक है, जब अरे हमका लड़कवा वो है कि तो लड़कवा ठीक है, लेकिन घर के मनवा तो के है नालायक। अरे होई है, का तू ना तक चला जात हन पी के। बिट्टी बतावत रही। अरे जब नशा है वहाँ तब उनका कहे। आवे तो लेकिन उनको समझा देब हम। चला ठीक है। बिटिया माँ कैसे रहे, कैसे न रहे, वो घुसुर में चला जाइए। अरे ठीक है, अब का कह सकते यार, केहू घरे में हम घुसुर के थोड़ी जात देखे। सही है। चलो ठीक है, अभी आराम करो तू। हाँ, जा देख ला। मनइबा देख ले। चलो जात ही देख ले। हम तई का आराम कर। हाँ, आराम करा, हम बांध ला सुबेरे फोरवा ले के। हाँ, वही मिली पाती होती। इतना दूर है, समझ ना आवता है। कौन है रे? हो डाल बा सड़किया है। भैया के बराती आ रहे अपने, तो नहीं खोदे रहन भाई, खोद डाए हैं। अरे, अरे। इन्हीं लोगों ने, इन्हीं लोगों ने, इन्हीं लोगों ने ले लिया दुपट्टा मेरा, इन्हीं लोगों ने ले लिया दुपट्टा मेरा, दुपट्टा। कौन है रे? कौन है रे? हैं? हिम्मत, हिम्मत तोहार कितनी बड़ी है? हैं? ए प्रतापवा! हैं? प्रतापवा! कौन ढकेली है? अरे राम हो। पता नहीं कैसे बिना अल्लात हैं, ओलरे ओलरे, तनी करिया हुआ यहाँ मुचकी है तो और चिल्लात रहत हैं, चिल्लाए बैठे बैठे वहीं। करिहइया त लाई ले, ये हाथ यार। अरे राम हो। अरे, कहाँ गए रे? इन्हीं लोगों ने। अरे, हमार करिहइया तो डायन के है। अरे। ये तो बिट्टी के जेठाउत हैं। जय राम। अरे, जय राम यार। जय राम। जय राम। बैठा। देखा, देखा, इनका करिहइया तोहरा काम। ऐसे ऊपर है गई है करिहइया पे। अरे राम। का भाई बस्ता जय राम। जय राम। कहो, ई बतावा। बैठा तू, सही से बैठा नहीं। एक तू सबे इतना उ होइ गया, हाँ? हाँ। तू अब जीजे नहीं आओ, जब ये हम काहे पहले ही बता दे, तू हम कहाँ है? हाँ, जीजा का? कौन जीजा? हमरे गाँव के लौंडा बियाह में इतना इच्छुक रहन, दुआरे तक डीजे ले आवे क्या? डीजे? अब तू सबे? अरे राम हो। तू सबे जब ना डीजे नहीं होती, बहुत तो बड़ा अरे यार, चुप रहा यार, तू दिमाग खराब कर देता है, चुप रहा पहले। कहो। हाँ। अरे यार। ऑर्केस्ट्रा हम बुक करी। चुप रहा, गाँव दे। ये होए गबे, नई नई शादी भा। मालिक तू बनबे हो? के तोहरे ऑर्केस्ट्रा के मालिक बनता है? तोहरे गाँव वाले हमें पूरे मंच पे चढ़ के नाचत रहन, काहे नाचे नहीं, हम बताई दे तू। हियाँ हुड़दंगई करे उबे लिया के लोखा। हम इतना जानी से तोका बता देत ही, साफ साफ। हाँ। का जानत है? जब तोहरे दुआर ना रहन है, तो खेते में हमका सबको बैठवा दे। हम कहा तही यार। ज्यादा बोलता बाबू, तोका बता दी हमरे। एक बात सुन ले तू। जौन कहा, जौन बीत के समय ओका बीत गए, ओका जिन खोदा। बीत का हो गया यार, तू बात करता है, चंदना हो, तोका बता देत ही हम। हमू बात कराए, हमू वही। बता देत ही। 20 ठी बौड़ा लिया के आ रहे हैं दुआरे, ई कहा कुशल रहा हमारी इज्जत के गाँव वाले, नहीं मार के उलार देते, पेड़ में बांध के मारा। मारा तू, मारा तू, आज दिखा दे, आज गुंडई तू झाड़, झाड़ दे भी था भाई। अब भाई गिनब न को लाठी। पानी वानी पीबे कि ना? हम जानता ही तू, वहीं तो। पानी, पानी ना पिए तोरे हियाँ यार, क्या बात करते हैं? तो का करे आया हमरे हियाँ? हैं? हमारे लिया जाए। के का? आ ही छोटक लिया जाए। ऐसे लिया जावे, अपना खुदा तो का की बात है। का बता देता है? और बियाहे के बाद। हाँ। पहली बार हम आए हैं हियाँ। तो बियाह के बाद हमारी इज्जत, मान सम्मान एको ना हो। तो खुदा आपन इज्जत बनावत हा, दूसर के इज्जत तो खुदे कह के आया है। 70 वाली मार के गंधात हा दुर्गे से, अफाट परे हमार करिया वैसे चमकी रही, मारे और निपोर दे। के ससुरवा कहा यार, फाट पड़ाई का, फाट पड़ाई दिखाओ कि हमका। ई का कहे हा यार, हमरे करिया धई दे हाथ। या। फाट पड़ाई कहाँ, फाट पड़ाई दिखाओ तू हमका। एकदम ऊ होई के हट गया। केला ले रहे हैं, केला। हाँ, तू बन गया है रसगुल्ला। हाँ, तो का एकदम सांड आए यहाँ। हाँ, है, लिया ही जा दुल्हन का। सुन लिया, अब हम बता देते हैं, हम विदाई न होए अबहीं। काहे न होए, बताओ जा, कारण बताओ, कारण। होश में ना आया हाथ। तू दारू पे यहाँ। तो दारू तो हमार बचपन से आदत है, बचपन से दारू पिए, इतना बड़ा रहे ना, तो हम नौवीं में पढ़त रहे ना, नौवीं में जब पढ़त रहे हैं, हम तब से दारू पियत रहे। तू का जानत है? तो तू तो इतना बड़ा रहा, कहा था हमका लगत पैदा भया है, तो तोरे माई पहले दरुए पियाई का, ढक्कन दूध ना पियाई? ढेर के जिन बोलो, तुमको बता देती हो। नात बात है। बतलाते यहाँ नात बात होई कि यार, तोका अपने इज्जत का खूब ख्याल ना, माटी साटी कुल लपेट ले यार। ए, पहले चप्पल दे हमारे। अरे। यह सब कर दिया। कहाँ हियाँ दुआरे बुलाए के। दुआरे बुलाए के चप्पल ले लेबे हो। वहाँ चप्पल ना बा यार, गवैया वाह बा। चप्पल तो चिंता वहा के ओकर का। के लगे पहले बताओ, हम बैठा ही है, के लगे पहले चप्पल बता दे, बताइए, के लगे पहले बेइज्जत कइ दे। एकदम जान ले, एकदम बिहान जूता चुरवाऊंगी हम तेरे। 21,000 मांगा था हम तोरे देवाली। 1100 रुपया। 1100 रुपया दे रहे भैया, 1100 दे रहे हैं। अरे यार, कहाँ से हमार दोबारा, हो गया। दोबारा चप्पल जिन चुराए, कौन मिलेगा? यार, यह बा के लेता तू, बहुत तू आया। ना, चप्पल नहीं दे तू। अरे यार, पहिन ले आओ। हम नहीं रस्सी लाई चप्पल। बांध दी गटैया में। अरे यार। हम चप्पल के नाम बात जिन करे, हम तू बता दे, एक काम करा। हाँ। यार, चढ़ा जिन यार। मूड़ चढ़ जात तो दारू पे रहा तू। देखा भाई, देखा। गंधात है। पानी पिए कह दे लेता मैं यार। अब भाई सुनी है अम्मा तो और बिगाड़ी है। कहा दे? वो हमूर मुँह न कहीं बतला मेहमान, हम सुनत है। विदाई करवाए दे, हम ले जाए के जाओ, हमारे पास समय ना, तोको बता दे। कौने सहूरे लिया जब हमरे ये ना समझ में आओ तो एक हाथ में चप्पल ले आ, झोला में केला ले आ, फूट फाट गया होगा, छोड़ता ही ना ना, तो तू करबे का, जाबे कैसे, हमरी समझ में ना आवत है। हम केलवा यहीं खातिर ले रहे, हमरे भैगरा हमसे कहे रहे हैं। हाँ। पहली बार जात है, 3 दर्जन केला ले जा। हम कहे, ठीक है। 3 दर्जन कुल मिला के हम जानता ही एक पौवा बचा होए। अम्मा, ए अम्मा, अम्मा हो, का नहीं क्या? का बात चिल्लात हो? वहाँ यहाँ पी के। आई गेन? कूद परन बाबू के ऊपर, उनके करिहइयाँ और जौन रही एकदम बना तो वैसे वो टेढ़ बा, हाँ, टेढ़ होई गए पानी होंगे। या लग जाई, जीव भी आई यहाँ से। एक चीज है, ई बताओ, तोहरे हियाँ रस्तवा कैसे खोदवाए दे हो? आवत ही, आवत ही, सारे कहीं हम गिर पड़ रहे हैं। हम हाथ जोड़ता ही मेहमान। तोहरे हियाँ प्रधान नाइन का, पहले ही बता दे, हम क्या यार बात करते हैं। यार, का जानी कहाँ बिना मतलब का आ गया तू हियाँ यार। विदाई करा दे बस तू। विदाई न होए, हाथ जोड़त ही, तोरे साथे हम न भेज एक चीज तोको बताओ देती, फलाने ससुर हियाँ से चल रही है ना, जब तक मेहरारू लिया नहीं है ना यार। अरे यार, तू तो गजब मनई है यार। ई सब कौन आदत किया तो है? घरे में हमरे जानता है इतना काम बा, तू हियाँ आके बैठी, यहाँ कोनो सहूलियत के बात थोड़ी है हो। मतलब, आज तेरे त्योहार एक बिटिया आए न हो, बिया दे यही, बेच दे यही, तू बता, बता। है ना, ले। ले जा, जा बताई। जाई देखी तो। ये कौन सहूरा तो है? अम्मी बिगड़ी बा। ले पानिया पिया। ले पानी पी ले। ला, दे पकड़ा। अब कहती रही बिट्टी के जब चूल्हा तक घुसुर जात है। लाओ देबे यार, यह चीज ना नीक लागत यार। अरे यार, अरे यार, अड़ा दिया है ना, ले आप गुड़ा खा दे। उतर ये वहीं गुड़ खा ले। छोड़ दे यार, का बात करते हैं? खाए ला का ओका देखत, देखे ना है का? का भा? पानी दे बस। हाँ, ले पानी ले। ई सब हमरे पास कहाँ है अरे ना? यार, आन्हर है कि का बात? अरे, हम बतावत है, उतर गए ना, हिबिना ना पिया, तहाँ जिन पिया, गुड़ यार, इनका खिया दे, फिर उतर जाए तो। हाँ, खवा दे। है ना, है ना, हे मेहमान। अरे, ई देसी गुड़ा। अरे। हे मेहमान। अरे, ई सब ना खाई तुम। मेहमान, ई देसी गुड़ा खाए के देखबे। अरे, नहीं, अरे, सोट डावा है मेहमान, खा। खा, दुइनो खा जाबा। अरे मेहमान, खा, बताओ। अरे मेहमान, खा। अरे, अरे, तू बहुत नीक कहा मेहमान, खा। एक, अच्छा अरे, नहीं, दुइनो खा। खा जा। रुका रहा। खा, खा। एक ठे खा। अरे, तू खा, बताई। एक ठे खा लेते, एक खा। हाँ। हाँ, मेहमान, यो खा। अरे, मेहमान, खा यार। मेहमान, खा यार। खा यार, मेहमान। खा। खा जा। खा, खा मेहमान। खा मेहमान। खा मेहमान। पानी पिया। हाँ, पानी और ले आ। पानी पिया। तनी देर बैठा रह जा। जाने? ले जाओ, कब आया बा यार? चला भाई, डाल दे, हाँ, उठा। हाँ, दम डाल दे। महान आई, बस। जबरदस्ती के नहीं हुकलाबो करिए। ना उकिला होए। नाही, ली ले रहमान, पानी बहुत बढ़िया, देसी गुड़ है एकदम। खेते गया का? हाँ, बोआ जात गुड़ ना हमरे। अरे, उहे जो कहा तहाँ खेते के आ गुड़ खेते एक चीज तोका सबको बता देत ही। हाँ। अगर अगली बार तोरे गाँव बारात वारात आवे, तो अपने गाँव वाले समझा लेना, समझिया दे, गोड़ हाथ का जान ले। कहाँ हियाँ बीत दा बारात लेके हो गया यार? होइ गए एक दाँ बियाह शादी जौन होइ रहा, अब भूले में तोहरे हियाँ बियाह केउ न करे, जे करे उहू बता देबे। हमरे हियाँ पे दो तीन लौंडा हैं। तो का करे के है अपना का? एक चीज तोका सबको बता देत ही। अम्मा तोरे भले हैं? हमरे अम्मा? हाँ। हमरे अम्मा भले हैं, लेकिन काम काज बहुत है। अबहीं हम का विदा कर जाते ही, का हम विदा ना करब। अब इतना पेय है लिया आया है ना। नाही, विदाई न होई। एक चीज तोका सबको बता देत ही, तोहरे सब हियाँ एक चीज हम देखत ही। का? दुआर उआर बहुत छोटे से लागत हमके। अरे यार, जब जगहिये ओतनी है, का बाढ़े, उही में मनई बाढ़त है, भूई जगह ना बाढ़त, समझा? सब बात छोड़ दे अब तू। कैसे चला? हम ही छोटका के लिया आया ही। और लिया आया। सुना, पहले रहा खा और चला जाया वो जूनी तक का विदाई न होए मेहमान, जौन कहा साथ। बस। तू एको और शब्द जिन बोले, बस जान लिया। का बोलत ही हम? ना वाली बात सुने वाली आदत हमरे ना है, समझा? तो के करे आहे आदत? आए ही तो लिया के जाब हम। समझ में? ऐसे ऐंठा कहा अपना चलिन ना है पवैया, लई ज्यादा बतावत हा। अरे हम ऐंठत ही ना। बसे से लिया के जाब। नहीं, नहीं, विदाई नहीं हो, जौन का साथ। तू मार के जौन को। सिस्टम का यार, तू सबे लखू चंद की तरह बात करते यार, अच्छा ना लगते। यार। शादी ब्याह भा यार, अपने घरे दुआरे रहे, कौन जरूरत यार, नइहरे उइहरे रहे। पूरा सब देखत हा, हमारे यहाँ पूरा हमारे गाँव आरी बगल मनई जीवन तक कुल तू अजोर कइ दिहा। तोका सबको लेकिन कौनो काम ना है ना, हैं? दूसरे की चीज ना देखे के चाहिए, हटा। ये दूसरे की चीज ना वह, दूसरे गाँव के मनई है, नात बात है यार। नात बात ना वही तो बता देते तो आए। ताऊ का है? हम अपने छोटके भैया के भाई लागी, समझ में आए? आज हम जान पाए लागन। ना? अबे तक हम ना जानत रहे। कहा तही मेहमान, आराम हमरे पास तोको बता दी, समय ना है ना। कहा तही आराम करा तब तक का? आराम करबे? हमारे सबके बहुत समय है, सब काम हो गया है, जान ले बतलाते। ये यार तोरे सबके पास मनई है। हाँ। हमरे हियाँ मनई ज्यादा ना है ना, समझे? चौक से पकड़ लावा। हाँ? तो खुदे काफी यहाँ 10 मनई, कितना तो का मनई कौन काम है? एक काम करा, तू लेट जा मेहमान, आराम कर ले, थक गा हो गया। अरे बता देते कुछ बनवाया बनवाया जिन, एक बता देता ही पहले। लेट जा। हम लेट जाते ही, खाना वाना जिन बनवाया, ठीक है? इनके तनी बेर रह जा, जाने। खाना वाना बनवाया जिन। बोलवावा जी। लेटा तई हम जाई तई देख ली कुछ काम आवत है, आए? जा तू। यार, करिहइये एमा चढ़ मालिश गए। करा ले तेल, आराम करा, नहीं चढ़ गए ना, दिक्कत क्या करी, हाँ, किस बात? दुनिया बनाने वाले। का मम्मी? कुछ ना, देख लेकिन तोर बड़कऊ आई गया है ना, इतना पे हैं। आई गया है। तोर बाबू करिहइये मुचकी रहे हैं। और वो नहीं ऊपर पी के गिरे ना, और उनका करिहइये टेढ़ हो गया, और चिल्लाए लागेन तोहरे बाबू को। पी के आए हैं ना? पी के बहुत ज्यादा पिए हैं, लेकिन। इहे हम कहत रहे, इनके सबके पैसा पूरे घरे वाले के वैसे हैं। कहा था बिना लिया गए, हम जाबो न करब, कहे हम जाए, विदाई न करब। हम जाब ना, उनका जा देख ला अपन, कहीं तो जाए। चलो, नकार देब हम। नकार दे। नकार दो, हम जाब ना, उनका भेज दो वैसे ने, हाँ, यहाँ जैसे। कस भैया? कब आया, सोइ गया का? सबेर हुई का? अरे भैया, तोहका दिन सबेर ना जनात है। कब आया, जौन सबेर होइ गया? राम राम। राम राम, खुश रहा। और का हाल बा घरे के? हाँ? का हाल है घरे के? हाँ, हाँ, सब बढ़िया है, सब बढ़िया है, हाँ? एकदम, हाँ, हाँ, हाँ। और? कैसन मेहमान? जय राम। अरे, कब आया है तू? अरे यार, इतना जिन पिया करा। जय राम। अरे मोर भैया जय राम। बाबा, का हाल चाल है? हाल चाल सब ठीक है, उहै यार, बात यह है। कैसे चले? चले, आए हैं हम लिया है। अरे भैया, जेकरा सुध नाहीं ना, सबेरा की संझा तेनके साथे विदा करबे। टाइम कितना होता है, टाइम? हाँ? टाइम कितना होता है भैया? 3:45 बजता है। सबेरे 9 बजे के निकला रहे, कहाँ रह गए रहे? कहाँ रह, का बताई स्टोरी? अबहीं कहबा कि जौन ते बाबा हमार बेइज्जती करता है। हमका लागत है हम कतो दुकानी बैठा रहे, नींद आई, देखिए ना, हियाँ हम कैसे आ गए ना? हियाँ कैसे आया, हमसे सुना, हम बताइ देत ही तोहरे, जब मेहमान कम पिया करा, नहीं उमरिये बेकार हुई गया है, समझ गया? आया। पे रहे? पे इतना पे रहा है, का जानी कितना जगह गिरा रहा, लोटे पोटे रहा। अच्छा, हम तो हियाँ हमार करिहाँ सबेरे आलू बोरा उठाए रहे, हमार करिहाँ मुचुक गए। कैसे? दवाई बोर, अरे दवाई का, और तू दवाई खुदे कइ दिहा, यहीं लेटा रहे है। ऐसे जौन ते आज भारा नहीं, ई हाथ धरे हम आए, और मुचुक के गिरा जाए के हियाँ, ई तो झारे पोछे है खुदे हम सबे। पानी पिए के तोहका जौन या आबे गुड़ लगाए यहाँ, या देख ले। का ला रहा झोरवा में? केला ले रहा। केला ला रहे, केला, केला, केला। ओका सब एकदम भरता बनाई दे, झिल्ली में न हो तो फूट के बह गया सब। लुगदी बन गई। एक चीज तो है। तोरे हियाँ रोड वोड सही ना है ना। यही बिना फूट गया सब ना। अरे यार, दुनिया तोहरे सहूर नहीं ना, जे फुल पी लेत है बाल्टी की ना पानी। चुप रहो माई, चुप रहो, चुप रहो। चुप रहा। ये ऐसा बात हमका ना चाही। चुप रहा। और जाने? ठीक है घर में सब? हाँ, सब ठीक है, लेकिन ये इतना जाला वाला ये ढेर लाग है, छोड़ावे के है, देखा छोड़ावे। नहीं, नहीं, ठीक है, छोड़ा ले भैया, जानता है। जानता है मेहमान? हाँ। आया तो ही हमरे आरी बगल के मनई पूरा केहू छते पर से केहू आके हुआं झांकत पूरे गाँव में जान पूरे गाँव में इतना के आए बा। एक चीज तोका बता देत ही, हम पहली बार हमका लागत आ रहे, हाँ। यही बिना सब गाँव वाले हमका देखे खातिर ओ, बिना ना आए रहे पहली बार। हाँ। जौन तू है पी के जौन हियाँ अल्लात रहा, कहत रहा डीजे ला रहे हैं। ए माई सुन पहले, कहत रहा डीजे ला रहे, तोहरे दुआर ना रहा, बियाह का है, बड़े दुनिया बकता ही क्या है मेहमान। अब हम? और का हम? अरे बाबा, हम इतना ना बोल सकी। अरे मौर बांध के आ रहे हैं, वह गाँव वाले हमार सब देखे आए हैं। नाही माई। अरे का बताई, ई रस्तो में आवत रहे, एक जने हमार दोस्त हैं, तनिक का बताई हम, अब तनिक बात पिया देन। तब? का भो? बात मोबाइल की है? का हेराय गे भैया? 600 रुपया ले रहे हम। अरे यार, तो हाई, तो रुका, का जरूरत रही इतना पिए क्या? उहे तो बात नहीं करत रही जौन तोरन तोहा करी हैं। हाँ, जब हइये ना है, पैंटवा उतार। हम हइये ना है ने। अच्छा, ये बताओ, का तो तोरे गाँव को हमका छेड़ रहे हैं? अरे यार, हमरे गाँव के मनई इस तरह ना है ना। कि नात मात के छेड़ के रुपया ले ले। मोबाइलवा बात हो यार, मोबाइलवा ना ले लेते तो है। पी डायन है, इनका ना जान दे। चुप रहा बेटवा, ये सब पी के आए हैं, पियाई के आए हैं। लेकिन मेहमान हाथ जोड़ता ही इस तरह हमरे घरे जिन आवा, क्या बुरा जिन माने हमारी बात का। हम देखा साफ साफ घरे तुहूँ लड़किया का देला है, हमें का ना कहत ही, लेकिन एह तरह हम, एह तरह जो नाटा हम भाई हमका ना पसंद तो है। किस तरह आई का बताई दे जा तू सब हमका। सब बतावत रहे। अरे तो पी के आ जात है। अरे बताओ तो ये यारे दोस्त मिल गए रास्ता में, तनिक कर दे हैं, अब का ना जानते कितना हमरे चढ़ गए। शादी में जौन झगड़ा भा सब कहे के न चाहिए, नहीं सब बताओ हम पूरा लगाई हो रही है, नहीं की वजह से पूरा शुरू भा झगड़ा। का जरूरत है तो पेटी पेटी दारू आ रही। अरे जा, अरे यार, कमा हो ये का मतलब है, लेकिन कमाए आदमी, देखा, मेहमान रुपये सब कमात हैं, सहजत का जरूरत है? अरे केहू के दुआरे जात, उ ई न हो, तू घर मालिक होई के खुदे तू इतना बढ़ावा एक चीज भाई कही दे तो बुरा लागिए तो का सबके लागिए। कहे इंदा लाग गया। कहे लागे तो लागे, कहा। शादी बियाह रोज रोज ना होते का तू जानता है। चला, ठीक है, हटावा, जाए दे। बात कहा, फालतू बोलते। ना, हम कहत ही बात कहा खर्रा, चाहे गोली लागे, चाहे छर्रा। रोज रोज बियाह ना होता है। ठीक है, हो। बियाह जिंदगी में एक बार होत, एक बार। बार होत, बिना मार भय बियाह भत कौन बियाह ना? चला, जाओ, हो गया। ये कहा चाहत है। चला, ठीक है, फिर है। जब तोहरे गाँव वाले डीजे पे उछर उछर नाचिए तो का होए? अरे हो ये यार, हटा। डीजे हम अपने बिना ला रहे यार, वो कहत ही। हम राती बिना लगी आ रहे। तो ऐसे दरुइया अपने बरे पी के आए हैं। यार छोड़ा यार, दुनिया के हमका पुरान बात ना कर, क्या है? तो का हम ऑर्केस्ट्रा ला रहे हम। अरे यार, हो गया। तोहरे गाँव वाले मलिकाना थाम ले रहे हो। ठीक है यार, मेहमान। हम तो ना बोले, हाथ पकड़ उतरा हम मंच पर। अरे यार, ठीक है, हो गई बात यार, हटा। तू बिना मतलब वाली बात ये सब फालतू। देखा भाई, नात बात है, नात बात कर रहा, सीधी बात है यार, मेहमान। चला जाए दा, होई गया। हाँ। बात है। हाँ। विदाई करवाओ बस। का विदाई न हुई। काहे का? भैया, यही सहूरे पे तो विदाई। नहीं, या सहूरे वाली बात ना, जा मेहमान को। घरे में देखा, एक चीज बता दे, मेहमान का पठाई। खाना बनवावे के ना, बस बता देती अम्मा तोहरे बाटी। अम्मा है तो अम्मा हमरे बाहर के सब काम करती हैं। अच्छा, हम ही कहा था, अबे चार रोज विदाई न होए, मेहमान को पठा जाए, इन्हें लिया जाएंगे, उसे सब। मेहमान ना आई हैं जब तक दाल भात ना खा ली तब। दाल भात नहीं यार, भात खाते नहीं, दाल ना खाते नहीं, भात कहा तो अबे खाए ना है ना। हाँ, तो हम खवा देबे उनका जोन होए। वो आई है तो खवा देई हैं। भात तोरे किया। अरे यार, तू बिना मतलब आवा, हम मार मार फालतू बोलते। वैसे कहता यहाँ दाल भात। मेहमान जाना। जब तक सुना भात खा लई हैं, मेहमान अबे तब तक कुछ ना है। मेहमान, अबे तू लौट जा, अबे विदाई न होई, देखा जोन कहा साहब। एक चीज हम आज कह देते ही ठाए। हाँ, कह दे। ना हो गया? अब मेहमान ही एक कदम न रखिए, बता देते ही बस। जरूरत ना आया। अरे, पी के मतलब वो सावन पी के जरूरत ना आया। देखत तो वहाँ छते पर से सब वीडियो फोटो बनवाता है। देखाइए पूरे गांव वायरल करिए फलाने के उनके दमदवा कुआ रहन। जाए जब ढेर जिन करवावा, बेइज्जती होई। आए ही तो लिया गया बस। नाही, मेहमान विदाई न होए, हम अबे बताए चला, हियां से निकरे, फिर लगा लें। विदाई न होए भाई, हम हाथ जोड़ते ही, जो उनका हिसाब। चला ठीक है, हम गूगल के फोन लगाऊ भाई। ले, अब शुरू रामायण का, इहे अब गूगल के फोन लगाऊ हम। चला, यह सब करे क्या यार, रखा तू यार। हाँ, अपने हमारे भाई करे सारी गलती है बस। हाँ, तू चल, ठीक है, गलती हुआ भाई, विदाई न करब हम, जो उनका हिसाब। ले रखा, कौनो दिक्कत ना ना, एक काम करा। फलाने के दे दे आऊ, झोरा झंडी दे दे, हम चले घरे अपने। जवन केलवा सान के लिए आए हैं, वो दे दे। राम राम। राम राम। कहा था ही, आज रहा मेहमान, सवेरे चला जाए। अब माँ ये का आवाज हो रही? हाँ, बात एक मिनट हियाँ न रुकिए फलाने। लेता रे झोरा लेता। अरे राम। देख ले। करिहइयो मारे हमार एकदम दोना हो गई है। एक दवाई कराए ले हम। अरे, वो तो हम करौबे करबे भैया। ये करे आई रहन, मैं बेटा करिहाँ तोड़ देहन। अरे, जौन कुछ रहन में से निकलवा लिया। ओमे का ले लाए, कुछ ना आने। मारे यहाँ एकदम शान लग जाए का। देखत हा, ए, देखत हा, झिल्ली में न बान्हा हो तो। अरे, तो तू डाल दे, वो कुरैया का फिर लौटा के लग जाएंगे। लग जाए, उन्हीं रास्ता में का तो बहा देंगे। देखा घर वाले का करे यहाँ। ले रखा। जात ही। ना विदा करब, बाद में रुक जा। तैक रुक जा, आइए हम। चलत ही। अब हियाँ देखाए ना पड़ब हम। अरे हम भैया आवत दन तो कदे खाए पी ले रहा। रहा, खा पिया आया। आ रहे लिया जाए। है ना, मेहमान? पैसा हमरे पास है। अरे यार, रखा, रिसियाए ना होत यार। अबे तक कत कहा हेराई गया, अच्छा सुले हेराई। चुप रहते, काहे मेरे बोलत है तै? काहे तू किलत हो? वो वैसे बोलबे करते। का बोलता? ये तो कहन कि 600 रुपया ले रहे हैं। अरे वो लाख के कहा, उसी हमसे का लेना देना है। हाँ। बहुत बात बढ़ावत है। हे, ये टुपकत रहत हैं। खुशी रहा, खुशी रहा। चलो, जाए दे। राम राम, जा। जा, पटरी, पटरी निकल। इतना रद्दी बा, ई टुपकत रहे कुछ न कुछ। गए ना, फुरावे चला गए होते। अब वही जाब कि सबेरवा जाबे, हम ही मिलक पाती होती बांध दे तो। चलो।